10वीं सवाल देखा, 10वीं सवाल मिल गया सबका? हाँ गुरुजी, मिला है। वो कौनो काम करायो का, चीर के फेंक दे। करे गए हमार फाटे पनवा। तुम गिर जाओ, का करे हमार फाटा, हाँ? तुम मेहनत से किताब खरीद रहे हैं, हमार फाटा। अरे छोड़, कंठी तसवा, छोड़। तुम छोड़, मार जाओ एकदम। छोड़। सवालिये नहीं आवता है यार। चलो, अभी क्या है? ये कंठी दास, तनी ये सवालिये बता दे यार। हाँ, मुंह ना गंगा, मुंह पेपर आ जाए, इस पील देव ना, मर गया बा। तो अपन क्या है? चक्कू दिखा के कह गरमाता है इतना। पूछता तो है तोसी। गुरु जी पूछ, फिर देता, गुरु जी जा पूछे, हमसे क्या पूछत गया? मुंह बने आई है पूछे हमसे। मैं घूमता था, पीछे चला जाना, बहुत पे नहीं दे। चुप रहा, गुरु जी आवता। गुरु जी आगे लगा। कहीं नहीं है गुरु जी। आगे लगा। नमस्ते सर, गुड मॉर्निंग सर। नमस्ते, नमस्ते, बैठा। का कंठी दास, सब आइ गए? नहीं संधि, संधि अबे माता फेन नहीं आए। अरे कौन माता फेन? जौन सपना देखा थी। का रे कंठी दसवा, ई ते का कहता, हमरे समझ में ना आवत है। तू कैसे सती बन गया? तोरे समझ में नहीं आवत है? घूम एक बना का? ते चुप रहो। ए अलबेलवा, ते बताओ ये का कहता है? गुरुजी कहा था माता फेन नहीं आया है। माता फेन का थी, माता फेन का था? वह माता फेन। सही बोला का, सही बतावा का ना? उल्टा सीधा बतावा थे। सब जने बैठा रहा, आज आवे तो माता फेन बताई थी। गुरुजी, हम कहाँ बैठी? का सो माता फेन आ गया भैया, बैठा, बैठा। हम खड़ा हो जाती हो। बैठी गए। बैठ पहले। गुरुजी कहीं मारता हो। मारता गुरुजी हमका तू। लेट में उबे तू। आय, आज के बाद लेट में जिन आया, नहीं खान के गाड़ लेब तोका। नहीं क्यों? सुधर गया हूँ ना? और लेट में आवा। का रे माता फेरवा, काहे खातिर लेट में आए? गुरुजी, गुरुजी, अबे अपने बियाह के मंडप उठ के चले आवत है। अच्छा भवर भवा, सतम का बड़ाई गया। का भवा रे? सतम मेरे बाबू दुई लात मारा, मार सपनवा उड़ गवा। तुम सुना थी, सपने में बियाह करती हैं। आई हैं बहुत। गुरुजी ला बताओ, मुड़े पेपर आगा 24 मार्च से, तनी बढ़िया बढ़िया क्वेश्चन बताओ जो ना आ जाए पेपर में। एकदम इंपॉर्टेंट क्वेश्चन पूछा। किताब खोला, पृष्ठ संख्या 4 में देखा। हाँ गुरुजी, हाँ, मिल गया, मिल गया। गुरुजी, मिल गया। 10वीं सवाल देखा, 10वीं सवाल मिल गया सबका? हाँ गुरुजी, मिला है। वो कौनो काम करायो का, चीर के फेंक दे। करे गया हमार फाटे पनवा। तुम गिर जाओ, का करे हमार फाटा, हाँ? तुम मेहनत से किताब खरीद रहे हैं, हमार फाटा। अरे छोड़े कंठी तसवा, छोड़। तुम छोड़, मार जाओ एकदम। छोड़। तूने ना दे, हमार किताब फाड़ी गया है। अरे कंठी दसवा। अरे गुरुजी, राजा, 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 गुरुजी, राजा, राजा। अरे गुरुजी, गलती हो गया, छोड़ दे गुरुजी। अच्छा, गुरुजी, जा। गलती हो गया है। अरे गुरुजी, हमें भूत सवार रहा है गुरुजी, ऐसा काम नहीं है। गुरुजी, गुरुजी, हमारा पेन चुराया है। ये क्या हम पेन चुराए हो? तू चुराया। काम पेन नहीं, देख ले हमरे बस्ता में। हमार तू पेन देबे आज। गुरुजी, हमका झूठ मूठ के पेन ना बताबे, हम इस गए, हमका पेन कहाँ गया? हम मर जाब गुरुजी, गुरुजी मर जाब हम। अब हमरे दिए कोनो फायदा नहीं, अब हम मर जाब, मर जाब हम। बैठ जा सारे में, ये बहुत मार मारा भाई तू। नहीं गुरुजी, नौटंकी क्या होता है? भाई नौटंकी करबू, बैठ सीधे। अरे गुरुजी, बैठा था। ए, सब जने शांति रहा, केहू आवत बाटे। अब केहू भी अगर कौनो सवाल पूछे, तो सोच समझ के जवाब द्या तू सब जने, ठीक है? ठीक है गुरु। का सो, ई कौन स्कूल आ? चला तनी देखी तौ। आवा चला। चला। अरे हट आगे से, साहब का बजे? का सो? कौन सा क्लास है? क्लास 10। चलो उठो, आप उठो, हाँ उठो। क्या नाम है? नमस्ते सर जी, गुड मॉर्निंग सर जी। सर जी, हमारा नाम तोत तमक है। अरे, अपन नाम बताओ सही। अरे गुरुजी, तुम तो कह रहा सोच समझ के बोला।